ग्रीन फील्ड कॉरिडोर बने वाला बा अयोध्या से प्रतापगढ़ मार्ग पर। अयोध्या से लगभग 51 गांव, सुल्तानपुर से 73, अमेठी से 13 और प्रतापगढ़ के 31 गांव भू अर्जन की ताईं कवायद शुरू होइ गई बा। आज असल में सुल्तानपुर जनपद, सुल्तानपुर कलेक्ट्री में गए तो एडीएम एफआर से मुलाकात भय राकेश सिंह जी से, उनसे ही हम मामला में पूछे हैं तो पूरी जानकारी देहे कि अब उनके पूरी जानकारी के मतलब आय कि पीडीएफ फाइल एक मिली है, वो पीडीएफ फाइल में ई जानकारी लगभग कोशिश कीन जाती है बतावे का कि ई आय है कि कहाँ कहाँ से भैया शुरुआत भा है। तो हम थोड़ा सा एक कोशिश करत ही कि बतावे का आप सबका एक ध्यान करिहैं, सड़क कहाँ शुरुआत होत बाटे, जौन के बारे में हम बतावत रहे, ग्रीन कॉरिडोर कहाँ से उठत बाटे भैया, अयोध्या सोहावल से, अयोध्या सोहावल से जौन सड़क उठत बा ई खानपुर मसौधा से वही बगल सड़क से शुरुआत होए, धर्मदासपुर, अवनपुर, सरोहा, ई गांव का नाम आय सब भैया। एकरी बाद पलिया रिसाली, मधुपुर, एकरी बाद बीकापुर में आई जा भैया। बीकापुर में भवापुर, जेरुआ, शेरपुर, हरिदासपुर, बहुरहिया कौंधा, जैनपुर, पतुपुर, गुंधौर, बसदेवपुर, तोरोमाफी, मलिकपुर, उसरी, मानापुर, करनपुर, बसंतपुर, दुआधा, पूरेलाला, किलहना, रूपीपुर बझना, गोविंदपुर, भवनाथपुर, प्राणपुर, गंडई, खजुरहट, प्रतापपुर, बरहूपुर, भैरवपुर टिकरा, नुआदा, बैदहा, रामनगर, परोमा, और एकरी बाद भैया माझा सोनौरा, बैती कला, तारडी, इछौरी, बीकापुर, रंडौली, पाली पश्चिम। भैया सब वहीं अयोध्या की तरफ गांव का नाम बतावत है ई सब। और एकरी बाद चौरे चंदौली, पूरे भारी, रतनपुर तेंदुआ, नंदौली, साहापारा, एकरी बाद फिर सदर में आई जा। सदर का मतलब वो है अयोध्या की तरफ। सदर में है बिदौली, शिवदासपुर, भदोसखर, सुखापुर इटौरा, नारायणपुर, अकवारा। अब एकरी बाद भैया सुल्तानपुर में चला आवा, सुल्तानपुर।